धरा, लागत बा। हे मालिक हे, इहो कमरवा किराया पे उठाई दिहा का? हाँ मर्दवा, त का करी ना उठाई? का करब, जब केहू रहे वहे वाला ना हो और खाली पड़ा रहा, त हमके उठाई देई। यहीं रहब्या हो भैया अब? हाँ, हाँ चाचा, पढ़े खातिर आ है, अब यहीं रहबै। हे भैया, हउआ बगलिया क हमरो घरा है, हैं? तोका जौन भी जरूरत लागी, तौन बेझिझक बताया। जैसे तोका कौनो भी जरूरत के काम होई, तो आई जावा किहा। ठीक हो चाचा, कौनो बात ना बा। का हो भैया, बर्तन माजे जात है या? हाँ चाचा, माज लेई। हाँ तो मर्दवा, आई जाओ, जौन चीज के जरूरत ना होई, बगले में हमार घर बा। हे, कहत रहन भैया कि हमरे बहुत जरूरत रहन है कि हमें 50,000 रुपया दइ देते, और बिहने हमार किस्त आवत बाटे तो का हम 60,000 दइ देब। ले, लेके जाओ चाचा। हे मालिक, ये बगलिया वाले घर के मालिक कहाँ गएन? ए, ई तो मर्दवा कुल अपना ही घर है। अरे नाही, जवन इहे कमवा करत रहन, मुझसे 50,000 रुपया लेहन और कहन अब ले आए के देइत है। अरे मर्दवा तो नौकर रहन है आपन, कल से छुट्टी ले लेहन, तो चूतिया बनाई गया।